अच्छा भैया। हाँ। अपने देवता यही बड़े पुरुबा, हाँ? नहीं बाबू भैया। आवत है, बाबू आवत है, बाबू आवत है, बाबू आवत है, बाबू आ गया, आ गया, आ गया, आ गया, बाबू आ गया। अरे, आ गया बाबू, आ गए। बाबू, चलबे कि ये मोबाइल देखबे दिन भे? तू सबे तैयार हो गया? हम कब से तैयार रही। का रे, ई गुटखा फुटका हुआँ खा के चलबे, इहे बुराई होए। अब भाई, पहुँचे तक के खतम हो गया। तोहार सबे का आदत, तू सबे सुधरबे ना। भैया। हाँ माई। जावे ना, लखत हो ये होए। हाँ, लखत हाँ, का कहा दिए, जाता ही, और मनोज तैयार भए? मनोज कब से तैयार हो, सुबेरन से हड़बड़ाना, हमका कहत ना, चला लिया, चला लिया के हैं। अरे, कह दे शांत रहा, तैं देखे रहा, ओका दवाइया खियाए है कि नाहीं? दवाइया तो कहे, हम कहे, लेहो चले, गाठी पहुँचे तक खाए ले रस्तों में। हाँ, नाहीं पता लाग हूँ यार, देखे, उ तो जना कौनो तरह संभाल लीन। अरे, वो बच गए, बेइज्जती होए से हैं। और का, उतना उन्हन समझ ना पाइन, तब बुढ़ौना चौंकत रहा है। ना, अब वो कहन कुर्सिये से हटे, वो खाल से गड़बड़ाई गया है। उहे बात है। देवता पितर पूछ ले, उनकर दूसर होए, हमार दूसर होए। हाँ, हाँ, हाँ। गोड़ देख ले है, पंजा का पातर एड़ी के तनी रहे, वो राक्षस के जन्म होत है। का करब, ओकर हम अगर कपड़ा उठा के देखब? अरे, काहे के ना है? ये जूता पहले रहती, निसरवा देती मनई। मुँह देख लेब हम जाए मुँह के। देख ले, आँख देख ले, हटे पंखी न हो, न लखे तोहरी चितवत होए पुरुब मुँह। दाँत देख ले, बोलाई के नहीं, कई बहिन है, कई भाई है, तुम पता लग जाए। जौन मेहरारू दाँत बैठी नीचे ऊपर के दाँत एक कई बैठे तो बहुत खतरनाक होती। हाँ, एका अस्कर करके देखे। तै सुध कह रहा हो। मान ले, जइहें बदवो, आपन मान ले, तय तुकार होइ गया। जैसे पसंदी पसंदा मनोज के पसंद होइ गए, तो ओकरे बाद उहू के भाई पसंद होइ के चाही ना। अरे मनोज में हमरे का कमी है, लेकिन अरे भाई, लड़कियों के पसंद आवे के चाही ना। हाँ, उ तो ठीके है। का तोहरे मनोज बहुत उ, हाँ, तो उहो अगर लड़कियो अच्छी होए, तो उहो मान ले देखे ताकि जैसे भी होए, जौन होए, ओका कायदे से हम समझ बूझ के ले। कहा था माई, 1 किलो पेड़ा ले जाबे कि रह दिए बे? अब का लेहे जाला, थोड़ थाड़ कुछ लेहे जाए। बतासा लेहे चला जाए। अबे पहिल ना है, अबे पहिल ना है ये। बतासा है, लेहे बतासा ना, हम तो कहत ही चला उसे सादे बोदा देखी अबे। जमे तू ही जौन होए, 551 रुपया दे देब, हाथे धइ देबे। अब बाकी जौन कुछ लेन देन होए, साड़ी कपड़ा तबे हम ना ले जौन आई। जी ले जा। और उहे जब होइ जाए, तो फिर से जौन ते देखुआ, फिर तुहूँ सबे चलू देख लिहू। क्या यार, तू हमार कपड़वा लेता बा? मनोज करी चला। हाँ, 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 हाँ। ठीक है, हम आई। हाँ, ठीक है। बाबू? अब हम जात ही, इनका संभाल के लइ जाया। संभाल के का, उस दिन देखो, बुराई होइ जात है। बाबू, चलबे के बैठे हा? चलता ही, कपड़ा लावत हाँ, कपड़वा पहिरी कैसे चल चली? न हो, तू रुका, हम चलते ही आया अपन। देखे यहाँ। ले बाबू। अरे पूछत पूछत चला जाए, का दिक्कत है? बहुत हलबुलान है यार, चलता ही ऐसन तरह में करबे। दवाई खाए है कि नहीं? सुबनिया पर ले चले आ। हम तोहसी जौन पूछत ही। हम दवाई खाए ले है। ले हो चले आ। आ, एक दाँ खाई, एक दाँ डॉक्टर कहे ना खाई ना, वो दिन देखे आई मौका पे है। बिड़िया अपन ले चले सब चीज। बिड़िया वो नहीं खिए पियब। उनके खिए चलते उहाँ पिए जाए खिए। अबे तैयार ना है बयान, आज देर जा गाड़ी निकाल। अच्छा, तू दू जन जा गाड़ी साफ करके निकाल, वो सब रेडी करा। देर हो गया, चला जल्दी। बाबू, अरे देर होती, जल्दी चला, लखा तो ये सब। मारन जीव खा डालेंगे। चला जल्दी। अरे तू सब कहा तही हम चला। चला लबर लबर जिन कहा हुआ, ठीक है? देर होत गया बाबू, चला। जय राम। जय राम, जय राम। का भा आइन ना आयो सब अबे? अरे भैया, उनका लखत तो है, लेकिन ना देखा नहीं। लेट है करता हाँ और कुछ ना। अब ये अटक काहे रहन, कहन कि आई जाब समय से, लेकिन नहीं आए। कहाँ का बेटौना तो है? कहाँ सामान ला। बाबू बहुत खासा। आउते होइहैं, पौना उनका ना लागत है। हाँ, हाँ। का बा हो? जय राम भैया। आइए। बाबा आए ना का? सब रेडी है? हाँ, सब रेडी है, उन्हें तो लखा जाए। अरे, अउते होइहैं का, निकला होइहैं, फोन लगाओ तो ही लगते ना है, हमको रिचार्ज उनके गेम खत्म है। हाँ, वो तो है ही है, लेकिन का करे, ढर्रा दूर है भैया, आवत होइहैं। हाँ, हाँ। बस, बस, यहीं ये पहुँच गया। पहुँची बाबू? हाँ। वहाँ तो गए। खड़ी कर दे। अगुआ में लगा दे भैया, गड़िया अगुआ में लगा दे। लग जा। चलाओ भैया। आए गए का हो? भैया, आवा। जय, खुश रहो। कैसे लेट कर दे? अरे यार, तोहार कौनो पता है? कुर्सी ले आई बाबा, बैठ। आवा, आवा, ए भाई, आवा। बैठा। अरे, काहे कि कुर्सी। बैठा हो, आवा। आवा तहाँ कुर्सी ले। भैया। जल दे। बैठा। और? लगाई दे। ठीक है। और एमू बैठ जाए, एमू चला आवा, दरिहे। तो जैसे छुए के डरात हाँ। और भैया, का हाल है? बस ठीक है, ये जान ले, बहुत लेट हो गया। हाँ, वो तो आइए आए। ले आ। हाँ, पानी ले तो, ले तो। अरे ले आवा पी। हाँ, हाँ, बिड़िया धराओ भैया। रस्तों में अरे, अबे रुका रहा तनी। अरे, इन्हन पिए ना दे रस्तों में, एको बीड़ी ना पी। हाँ। बरसा उरसा यहाँ रहती है। हाँ, हाँ, पानी भैया बरसा बहुत। यहाँ बरसा है? हाँ, थोड़ से बूंद छूट, ऐसे हल्का हल्का बारिश भय, और ज्यादा नहीं। जना धान जिया लेन भगवान। हाँ, भगवान तो जान ले एकदम जिया देन। एक लहरा और बरस देतन भैया, तो हमार काम अब की होई जाए। सींचे ऊंचे नहीं एको दाईं? नहीं, भगवान जान ले, वही पे एकदम सेट कर देन, एक दाईं बरसेन। ले। बिड़िया इनका जिंदा। नहीं, पिए ये बिड़िया तो पिए। ये तो तकलीफ है, देती है इनका। ये तो इज्जत या दूसरे के घरे जाए पिए, और का चाय भाई भा। जिन पिया करा, करा इतनी ला ए भैया, ला पानी पिए, लाओ। अब दिन लग रहा है। धइ दे, धइ दे बेटवा, यहीं धइ दे। ऊपरा धइ दे, ऊपरा। ले। पी ले जा भैया, हरे पानी। अबे पियास नाही न जाने। नहीं, पी ले तनी। हाँ। तनी पी ले रच के पनिया। धइ दे, धइ दे, पी ले। भैया पनिया पिया। अरे पी ले, जा पिया तो। पनिया से तो जान ला जीवन चलता है। मार एक मुक्का, मार एक मुक्का। ले भैया पनिया पिया। अरे पिया, पिया कहीं। बाबा। लागत आटे न का? नाही बाबा, ढेर लाए है, आटे कहाँ? पनिया, पनिया बा। बहुत बा, बहुत बा। अच्छा। एक चिंता जिन करा। नहीं, हम कहे जौन अटे फिर और मंगवाई दी। नहीं, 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 बिल्कुल नहीं। हाँ। अरे बिड़िया हमेशा ले, बिड़िया न बूते पावे। देख, हाँ, देख। बिड़िया बूते न पावे, ले रहा, जलाए रहा। गलत ही है, गलत ही है। अच्छा, अच्छा। आपन बोल ले। हाँ। पनिया पिए दे बाबा। ढेर बेर जिन कर भाई, लड़की देखाई देखावा हुई जाए। हाँ, हाँ, हाँ। हम तो जान ले, एक बार नतिया तैयारो भा रही, लेकिन हम आप सब थोड़ा लेट करे तो उतार दी तनी। हाँ। हाँ, भैया आइए। ए भैया। बता दी हम। हाँ, जा देखा। तू ना, ए भैया। बाबा। दुल्हन के कहि दे तनी अपन हिसाब से जैसे चाहत है परंपरा। और हाँ, सुना, ठीक है बाबा। और जौन काकी यहाँ छोटकई, हाँ। उन्हों बोला। ठीक है। जा। बिड़िया भैया। बिड़िया बुति गे। बुति गे, ले हम बाद। ले आओ, ले। जलाई? जलाओ। हाँ, ले। यही पर हमारे दो तीन रेस्तरां रह गए, मिठाई खा के पेटो भर गया। मजा आई है लेकिन ना। का तही? का भा बाबू? तनी शांति रहा, नहीं घरे चले के बाद मारब पाँच पाँच मुक्का मारब दोनों जने, कहियो जान ले। अरे ले धर, हाँ। हाँ ना है, वो तो गए हैं उनके घर, राऊ के यहाँ निकासा ना है। हाँ। आज यहाँ ना है। हाँ। हाँ। चला ठीक है, चली गए हैं। अब कहे तो रही, अब लेकिन बताए उनका तैयार हो। ए भैया, ए, ए, जल्दी करा बेटवा। हाँ, जल्दी करा, जानता है पानी बूढ़ का समय है। पनिया उनिया पी ले भैया सब। हाँ, हाँ, हाँ। यार, का लठिया उठिया यहीं रख दे, तो हमहू ना दूरी धर पावत है। का हो? हाँ बाबा। जब तो तोरे आजी चली गई ना, ये डंडे से तो हम चलत हई। हाँ, वो तो है ही है, मगर हमहू रख दे, रिश्तेदार आए, भाई गिर पड़ी तुम। पनिया पिया भैया। अब भैया लड़की दिखा दे। हाँ, दिखा देत हई। ई लड़की हमार जान ले, सब कुछ ये सपारत है, घर के जितना काम है। हाँ, ये नातिया एक कट भैया। हाँ, एक का ये नहीं है, नहीं। अच्छा, अच्छा। बाबू चला, हरदम ठीक है। मदाइन वाली बात करत रहते हैं हमको तो। टाइम दो मिनट। हाँ। कहो राकेश बेटवा, लावा जल्दी, लिया आवा। हाँ, पानी बूड़ो। हाँ, देर होता है। ए भैया, आवा, आवा, हियाँ बैठ। आवा। भाई, हम कब? अरे इनका। ए, ए! हाँ बाबू। त हियाँ बैठ, लड़की के हुआँ बैठा दीन जाए। हमरे डर लागत है। कितना का? यार, लड़की आवत ये देखा जाए जरा। हमरे डर लागत है। ओह नो! का हाल बा? हियाँ बैठ का आता ही कब से? बाबू, कहाँ रही? जल्दी बुलाओ, देख के चली घरे। यार, गा हाँ लिया के आवत हाँ। आइए। खुश रहा बेटी, बैठा। देख लिया। देख ले भैया। अपन पसंद कर लिया। पसंद ही है बाबू। ठीक है। हाँ तो भैया, जैसे कह रहे, एकदम दुर्गा माई है, सही हो। हाँ। हाँ भैया, लड़की तो हमका पसंद ही है। ये जान ला, चेहरा मोहरा भगवान की कृपा से सब कुछ है। और देख, कहत ही मझेक लंबी बा यार, इस त हमरे खानदान में केहू ना है ना। ई जान ले पूरे गांव में इतनी लंबी पतोह केहू के ना रही। सही है, बार जब अचार उचार रखा रहे, उतारे में दिक्कत सीढ़ी फीढ़ी की जरूरत न पड़े। तो ई कहत ही भैया, हाँ। काम साम करे में एकदम जान ले, ऐसे एकदम बहुत फुर्ती से एकदम निपटा देती काम। हाँ? सबेर होते जान ले, अब खटिए से उठित नहीं, तब चाय हमार नातिन हमका देख ले, बाद में हमार काम अभी खत्म रहे। ऐसे कैसे भैया? और का, हमार काम हम दिखा दे, बाकी अपन लेन देन का कैसे जब तक शादी न हो जाए, तब तक तू हिल नहीं सकता। हाँ? तनी कहो, खींच जिन निपोर, खींच जिन निपोर, तई मनई के दुआरे बैठा, तई शांति से बैठ। जौन पूछे ता सब कोई पूछ लिया सब। हाँ भैया, जौन कोई पूछे सब कुछ ठीक है। बिट्टी तोका पसंद है? हाँ, हमका पसंद है। तोका पसंद ही है? कितना पढ़े आ? 12वीं पढ़े, तेलही नाम निताए। भाई, हाँ, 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 हाँ। भैया, कैसे ही तुतुरात का? नहीं, नहीं। हाँ, ए, सामने बोलत क्या है बे, कहता नहीं, नहीं, आँखी में धूर झोंकता। तोड़ के वैसे बाकी हल्का हल्का से भाई, बस बाकी। बर्तन माजत रही, गिर परी रज के, लाग गऊ जिभिया मुही से आ। हाँ, बस। और रुक जा, बिंडिया बे जिना पिया, होई जाए दा पूरा फाइनल, हम भक भक करबे अब। तो कै भाई यहाँ बिट्टी? एक भाई यहाँ, एक। कहा तई बिट्टी खाना उना बनाई ले तू? तब बनैले दाल तमीन, दाल तितिया तमीन, लोल मिर्दल पोवोत, तब बर्गर, टिकिया, मोमोज, तब मंचूरियन, तब दाल चावल, कतारे, तब दितैना तक पैसा तक, तब बनैले थी। हिंदी में कहता बतावा। अरे का का बताई, हम तो भैया आधा जनबे न भए। पढ़े ना आया, हमें ना जान पउबे। अरे सब कुछ बनैले थे। हाँ। खाना पीना मतलब सब। पानी इतना में सब। ये नहीं सब बनौबे करत ही। चाहे जौन बनवा ले भैया, सब जान ले, जान ले, खाना के सारा आइटम बनवत ही नहीं। कौनो आवा चीज में पूछ ले, कुछ पूछत हो। अरे ठीक है। कहत है बिट्टी, सिलाई उलाई सीखे हा? तब पूला, बुतल, ताल, पैंट, सूट, तलवार, दुपट्टा, ओढ़नी, तब तिले की। बाबू, हाँ? समझ में कुछ हमरे ना आवत है। खाना पीने सब बनैले थी, यह तनी बोलिया हमका, यह थोड़ के भैया अगुआ। हाँ। अरे वो चोटी के जोर लाग गई वही से। हाँ। और बाकी ठीक है? हाँ, हाँ, और सब ठीक है। गिर परी बर्तन माजत रहे, रची बताए के भाई, छोड़ दे। अब तो सबे दिन दाई दे रहा, आज वो आवे के नाहीं, मान ले आराम हो जात, तबे बोलाई हम। चला ठीक है बिट्टी, गोड़वा तनी अगवा मुँह। हाँ, ठीक। बस, बस, बिटिया, ठीक से बैठ जा आराम से। अरे, चलवा के दिखावा जाए। हैं? चलवा के ली जाए। अरे नाही यार, ठीक है, देखे आवत कहीं चलत रही का हुआँ। लंगड़ी लूल ना आए हैं। बिट्टी। जो ना है, सामने ना है। बिट्टी, तोका पसंद है? हम तो पसंद है। एकदम? हाँ, पसंद है। हाँ, बाद में भाई नहकारी नहकारा वाला काम ना रहा, देखा। तोका पसंद है कि ना बिटिया हमार? हाँ, हाँ, हमका तो एकदम, जब लड़किया के पसंद है तो हमका पसंद है। ठीक है। अच्छा भैया। हाँ। अपने देवता यही बड़े पुरुबा, हाँ? नहीं बाबू आवत है, बाबू आवत है, बाबू आवत है, बाबू आवत है, बाबू आ गया, आ गया, आ गया, आ गया, बाबू आ गया, आ गया, आ गया, बाबू आ गए। अरे, ओलारा यार, ओलारा यार, ओलारा यार। ओह नो! ए भैया, ए! का बे, चक्कर वक्कर आई का? हाँ। चक्कर का, उ असल में कभो कन्या देखे ना रहा ना इतनी अच्छी। देख ली कि हाँ, बा होई गया। का एक वो भैया? हाँ। ऊ दिन भाई देखे, आजो देखे, का भाई सब? अरे, उ कतौ घूमत टहरत रहा ना, उ देखिस लड़की उ है। ये हमरे समझ में ना आया होता है। ऊ दिन अइसन भरहन का? हाँ, दुलहिन ऊ दिन अइसने। कौनो बीमारी उमारी तो ना इनके? नाही, वो एका असल में दो तीन लड़की जौन देखाए है, तो मतलब उन्हन नकार दी। हाँ? तो ई पसंद है यो लड़कियों का, तो यही से करे जौन ता हड़बड़ाहट होइ गए है। वह आ ई सब और बाकी वो कुछ ना है भले यहाँ। जानू? चला ठीक है फिर। सही यहाँ कौन? अरे कौन? बैठा। हाँ, बहुत देखत हो, हाँ। कुछ ना, बैठा। बैठा। तो कही था कि हड़बड़ावा जिन करा। समझा? जौन हड़बड़ाई जाते हैं। जा अब। का भा? तो जा, जा बिटिया। लेकिन हमका बहुत टेंशन होत है, जौन बेटौनो तहा गिर अरे, पड़ा। ओपर बिल्कुल दिमाग पे बिल्कुल जोर अरे, वो बताएं तो अब वो लड़की उड़की कबो देखे ना है ना। लड़की उड़की कबो देखे ना है, वह आप पहला देखिस और इनका पसंद है लड़की, लंबी चौड़ी है, एक मारे जौन ते वो हड़बड़ाहट। चलो ठीक है, फिर ले जाते हैं। हाँ, हाँ, जा, जा बिटिया। ए भैया अगुआ, का दी भाई, ऐसे होए तो हमरे तो हार्ट फेल होइ गया है। ऐसे कुछ ना है ना, और हम चलावा, हम बतावत है तोका। हाँ। बताए तो सारी बतिया, कौनो दिक्कत ना है ना। अब ओस देखे जाबे तोहार नतिनियो तुतुरात गया है। और का? हाँ? इहो देखा। हाँ, बात तो, लेकिन दरअसल बात हमार तरह के माल लग गिर गए। उ गिरा उरा नवा, हमहू के समझ में आवत है, देखा छुपावा जिन कौनो चीज। हमार त कबो कबार ऐसे जौन त उकर जात है, और बाकी तोहार नतिनियो में कमी है। और का, मजे के लंबी हुआ, हाँ। हाँ। हाँ भैया, हाँ, लेकिन बात इतना लंबी ना चाहिए। वो बात सब ठीक है, लेकिन अब भाई हम फैसला न कर पाऊ, घर एक हमरे दुल्हनिया वही फैसला करिए, हमारी हिम्मत छुटा गया है। हम दू दाई आखिर देखे, हमारी हिम्मत ना कहती है। ऐसे बोल ले बेकार है मालिक है ना। तो तोहरे घरे में का मतलब मेहरारू मलकिन है? हाँ, हमरे भैया परदेस आवे, अउबे नाई बहन। हम तो ई कहती भाई, बाद में हम जौन ते फैसला के बताओ। ई का कौन? मानी फिर? अब भाई, बाद में हम बताओ, और का बताई? अब कुछ एक पक्का पोढ़ न समझी हम। नहीं, अबे नहीं। कब आई यार के? बता दे बेटो। बाबा सही कहा था, पूछे बिना कैसे हाँ कही दीन जाए। हाँ भाई। सुखे में रही है तो आप नातिन जान ले। शांति बैठबे। हमरे घर दुआर के कौनो चिंता ही ना है, न जनते यहाँ। हाँ। हम लेनो देन के बीड़िया जलाई। हाँ, हाँ। बीड़िया लेता है एक बंडल भाई, हैं? का होए? ए, आओ दे देना बीड़ी। बहुत गया है। हाँ, हाँ, चल। तो हम ही कहा था है हाँ। कि कितना होए, सुखे में रहे नातिन तो आए। सुखे में तो रहबे करिए, लेकिन का भैया अगुआ का कहा था? अरे ठीक है, वो देखे ना है, असल में कभो लड़की वो हम हाँ भर दी इतना, वही में डिस्टर्ब होई गयो, सोच ना पाइस। बाकी देखत तो हा तोरे सामने यहाँ हम तो एक कहब जा समझ बूझ लिया। एक दो दिन में जैसे होए, फोन करके बताया। हाँ, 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 उहे कहा सही है ना? हाँ। आपन समझ बूझ लिया सबके। कहा तई भैया? हाँ। अब हम चली? अब कैसे कही है अगुआ भाई ये? चलबे हइये का, वहीं हियाँ टिकबे। खाना वाना बना है? एक दाएं जाई, अम्मा से पूछ ली। हाँ, हाँ। एक बार भैया पूछो, आ जी तनी। हाँ, हाँ, पूछ ले, पूछ ले, देखे का। देख ले भैया, बात कर ले, जौन हो, का है कि आशा नहीं आशा, जौन हो, क्लियर हो जाए। फोन ओन वाला झंझट न रहे, जौन हो, यहीं बता। हाँ, अम्मा से पूछ ले तनी। तनी जल्दी ना आया। बुत गया। अरे, बुत गया है, बुत गया है बाबू, तू चुहका तहा कर, जैसे वो चुम्बक की तरह लगाए है। का बिट्टी, पसंद आ जाओगा? उतना थोते हैं तो हमारे ताहे नहीं, उतने में दीवा की देखो ना क्या? हम तला वाला ना दिया। उहे हमहू कहते, हमहू तो ना पसंद है। अम्मी, कहत ही, उसे पूछत रहन का कहथिन कि लड़की के देखा पूछा, अगर भले हो तो बतावें, दोनों सब। नाही, इनका पसंद है ना इन्हें। अम्मा, हमहू तो ना पसंद है। वह दिन गए रहे, जब देखे ना बाबा लिया गए रहे ना, तो गए है तो उहू दिन लौंडवा ऐसे झटकट पटकत रहन। हमका लगत है मिर्गी उर्गी तो बतावत ना, छिपावत हैं। उहे हमहू के लागी। बिटिया मानी एक सुंदर के है, बहुत घर मिले, हम करब ना। हाँ, उहे तो हमहू कहत है। जो हमका दे लेके है, इतना हर एक चीज करे के है, हम उनके लग जाना काट दे। बता देम नाही। हाँ, जा बता दे, कह दे नाही, हम करब ना। अब मैं कैसे कहबे करती? हाँ, नाही, ठीक है। तो बिट्टी तुहूँ के ना भले है ना, बता दी। हाँ, ओकरे ठीक ना है, जा दे ना कर। हाँ, जा बिटिया माता लंबी चौड़ी पे। चुप रहा, शांति से बैठा रहा तनी बेर। बाबा, अम्मा कहत नहीं ठीक ना है। कहीं कुछ मिर्गी उर्गी एक दो दाएं आई गई है, वो देखी ना हड़बड़ाई गई, वो बिट्टू कहत गया, हमका ठीक ना है। समझ के दावा ना। ए भैया, हाँ। जौन कुछ हो भैया, साफ साफ बतावा, ई खुसुर फुसुर वाला काम हमका नाई जमत। अब भैया कैसे कही भाई? मुँहे से। आय? मुँहे से। कहत ही, कहत ही, भाई, बिरादरी हम तो ये कहबे, भाई, लड़की के हमरे पसंद नहीं नतनी के। ई बतावा, हमका का भा है, बतावा, हमार कमी बतावा, हमरे अंदर कमी बतावा, का भा है? कमी भैया, अगुआ दुई दाई देखबे भाई, हम खुदे। का देख्या? आय, घर वाले बियान हमका कहाँ लइ जाए के बाबा झोंक देन हुआ। हम का दी, का देख्या बतउबे, हमका बतावा। भैया। उ जौन हियाँ गिरे है ना, हाँ। हमरे लाग रही बहुत तेज भूख। सबेरे खाए ना रहे, वह चक्कर आई हन और कुछ ना भरान। दू दाँ कहबो बहन, खानवा दू दाँ हम कहा दी खाना, खाना, लेकिन क्यों ध्यान ना देता है। तो पानी सानी पियाए तो भैया, हैं? अब देख ले जाओ ना, अब का बताई। सब देखा ठीक ठाक है, कान, नाक, आँख, मुँह। चुप रहते। आप सही बात बतावा, तब का इतना घोर पेर का? और तू बतावा का इतना घोर पेर क्या? का हम कीन का बता? और का? अगुआ नहीं है। चला, चला हो। हम बियाह करब, नहीं करब। अब भाई फिर जुतियउबो करब। चल संजय, चला यार। भैया अगुआ तोरे मुँह लखत हई हम। अरे तो यार, का नहीं मारबे? नहीं। नहीं, का इरादा है? हाँ? कुछ ना है भाई। अगुआ काम ए, मुरावा खड़ा हुआ पहले। हाँ। मतलब का दुआरे आए है, का करबे? नहीं भैया, ना पसंद आए तो ना बियाह हो। ना बियाह हो, जिन हो यार। हाँ। हमरे बेटवा बा 20 लड़की मिली है। हाँ। हमरो नातिन एकदम दुर्गा माई ऐसी है, हमहू को बहुत मिली है। जा, अब ये बात यह है तो चल, अब हो जाए फैसला। फैसला का करे जाए? फैसला जाना है, ना होए तो ना होए, जिन होए। हाँ, ठीक है। अब तू जिन लिया के आया, क्यों ऐसे आदमी जिन हमरे हाँ, ठीक है। समझा? चला, जय राम। जय राम। बिरादरी है यही नाते। चला जाए दे। मगर यार, ओकरे मिर्गी आवत है यार, भैया, तुहूँ बताया अरे नहीं यार, बाबा, एक दाएं बताए ना है। चला, लेकिन एक बात यह है संजय, का जान लिहा, ये दुआरे बुलाए जौन ई बेइज्जती या यार। वाह, फिर ना आवे, वाह। बाबू काहे मारता है हमका, तू पहले ही बतावा। यह तोहार सहुरवा रहे ना, बियाह तोहार लुआठ होए, एका जान लिहा। बाबू, लेकिन हमारे में गलतिया का बा, तू इन बतावा, ई बीमारी नहीं थी, नहीं आए, ई वही समय पावत जब हमार देखुआरी होत तब आवत है। ऐसे पता लाग बियाह शादी सब तय हो जाए, भियान जाए, हुआं मड़ई में खिचड़ी खाए बैठे, हुआं झटका आवे, तो विदाई न होए, इहो जान ले। मड़ई भर में बेइज्जती होई है। सारा खर्चा डांड हो जाए यार, चला यार। अरे तो यार, का हम तोहरे अंदर कौनो हुआ हम हिल के देखत ही? अरे, उहू दिन देखे, आजो देखे, अब जे बताया जौन उहे जानब यार। हम सोची ऐसे कुर्सी उर्सी हो रही, वो दिन गिर गया। बतौता यहाँ खाए नहीं का, जनबा का सही है। अरे का कुछ घूस ऊस ले रहे का? एक दिन घूस का हुआ नौकरी देवावत है। इनके बियाह हो चाहे जिन हो, हियाँ चली हम गली गली बुराई करवाई। आदत के ध्यान ना देबे। ये कहीं थामे रहवा करा तो चला आया। ई थामे से ना थमत, का करबे करी। इनका एक ठी ये रोग पैदा अहाँ का जानी कहाँ से। चालू कर भैया। ये धान लगा है तो हमरा में मर गया, हमका लागत। हाँ, तो तू रड़ुए रहा। अब आवे का तो हम उनका देखी, तो हाँ हो चुकी। बाबू, रात ना और देख लिया। चुप रहा, बस। चलाओ। बेटवा सही सही बोले। अरे, हरा के दिन अब का रही गया? ना, ना ले। समझे? वो सब काम ना आया। मगर तब वो ऐसे देखे कराया ना केहू के। चला ठीक है, हम चलत ही। फिर कतो देखे तो बताया। हाँ, चला ठीक। अब ए भैया। देखे भैया। बाबा जात ही हम। हाँ, जात पानी पिया दे गई। हाँ, पिया दे गई, पानी पिया दे।